बाबू? ये जहर है, ले आई है। जहर? हाँ। दो दो बूंद रोज खाना में नाइके अपने बूढ़ा के दे देबे, तोहार बूढ़ा टाँय टाँय फेस हो जाई। मार लिया कह दे हैं, न ठीक से चैन बा, न खाना पीना ढंग का, कचर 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 लगाए रही हैं। एक जने घर मूड़े पे रखे हैं, हमेशा हमें लाते के तरह रगड़े रही हैं। का हो छोटका? का? केसिया खोल के बैठी हऊ? का करी खोल के बैठी? तू ढाँके हऊ, आपन ढाँके रहे। अरे, कम से कम हमरा देखी देखा सीख ले तू। तोहरे देखा देखी कुल सीखत ही हम। का सीखत ही हऊ? झोटा खोल के बैठी हऊ, देखावत हऊ रानी पड़ोसी के। तू हमें ज्यादा ज्ञान जिन दइहा, ठीक है ना? एक तो बूढ़ा हमार दिमाग खराब करे आइन, ऊपर तू आ गयो हमें परपंच सिखावे। अरे तो नैहरे में ना हऊ, ससुरे में हऊ, सीखे के पड़े, सीख ला। तोहईं सीखा, हमें ना सीखे जरूरत है, हट जा। हरदम मुँह जबरी, हरदम वो बूढ़ा के बतावत है ये। बूढ़ा के बता दे, बूढ़ा के बता दे, बूढ़ा वैसे तांडव करत हैं हमरे मूड़े पे। हमें कबो के देखो खुश रहा था कि रहबे करे। हाँ, आवा जा सब जने नीचे उतर के आवा, मजा लेत जा। सब जने मजा लाई लेत जा, सबके तो बड़ा मजा आवत देख के ना। तोरे लाज शरम ना लागत बाटे, बतावा। बड़की तोहे सहूर सिखावत है, तू कचर कचर बोलत हऊ। का सहूर सिखावत है अम्मा हो, ज्यादा जिन बोला कर। हाँ। हाँ। सब देखे का कहे? का कहे? लाज शरम बाचो। हाँ, ना अब लाज शरम ना करब। ऐसे, ऐसे रहबू तू? हाँ, रहब ऐसे। ऐसे तो अरे मम्मी रे, ओए, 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 ओए। मत कर वैसे ही। अपने मनमानी भर रहबू तू। हाँ, रहब अपने मनमानी के। का भे? रहब अपने मन के। काहे लड़त बा हमसे? इनके लाज शरम बा? हमसे लड़त ए दीदी, तू जिन हाथ लगाओ करे, जानू न्याय। नहीं, का कइ लेबू? ऐसे का कइ ले? का कइ ले? हम अपने नैहरे चलिए, तोहार सकी एको सामान हम अरे तो नैहरे जाबू, हरिया जाना, घर का लिया। हम आपन कपड़ा लत्ता लेके तब निकलब यहाँ से। निकल जा, जा। जा, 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 दू चार सीट ले जा। हटा, हम आपन सामान लेके जा। या देख, इतना परबल भाई है, देखा, ऐठन बा। सब जने मारत पीटत रहा था ना, मैं चली जा, कबो जिंदगी में लौट के नहीं आओ भी घरे, दलिद्दरे घरे। ये सब समझे कहाँ हैं? हमेशा हमें लाते के जूता बने रहते हैं सब जने, मतलब नहीं होती। नहीं आऊ कब आऊ? तो आओ तो हाथ का लात खाए, मुड़े चढ़ाए रहो बड़को जने के, नहीं आओ। ऐसे चढ़ा रहा तू, ऐसे देख के जरा। तू हमें देख के जरा। ए, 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 सुना, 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 हला। इहे ले है जा, आज के बाद कभौ लौट के आऊ जिन, जा, वही माई बाबू लगे रहू, अपने भाई के लगे। एक दहेज ने देहन कुछ, और घमंड इतना बड़ा बाटे। आई हैं। जो आए जिन, अउबे तबे तो पाई तोका बताई करे रे हम। कौनो छोड़ाहू ना आई आए, न कहीं बूढ़ा केहू के बोल दे, छोड़े भी ना। बसिया वाले कुल कजनी कहाँ चला गन आज, हड़ताल करे हन, को गड़िया ना आवत बा। चली अगवा देखी क्या। एक्का लेके चली रहे तो दोनों फेंक दी हुई है। घाम इतना जोर भा बाटे है। फलाने पतोहिया बहिनी कैसन भागी जाता हो? ससुरम ठेकान ना लगे, भागी ना लागे। ज्यादा बोला जिन जाओ, जाओ नहीं, इटवा से मुँह तोड़ दे सब कर। पतोहिया बहिनी बड़ी गब्बर बा का? हाँ, गब्बर बाबा, गब्बर आई हमार कहाँ देखू, जौन दिन आई गए ना, पता चल जाए। भाई, तोहार ठेकाना ना लागे जा। एक तो सास हमार हमेशा मुड़े चढ़ी रहती, ये सब पड़ोसी होई के और। अबे जनतू ना आए हमें, तोहार सब पतो थोड़ी आई। ए, जा तू, हाँ, चढ़ ले फटक ऊपर है तोहर सबके। जा तू, चावल ना करे। भागे पर आवे वाली पता। भागे पर आवे वाली, भाग पर आप तो हो सब खींचे चला बब्बई। ए, हाँ। ज्यादा हमरे मुँहे लागू जीन। आइन सब जने बड़ू बोलाई, अपने अपने घरे के मामला समटउबे न करी। जा, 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 जा। ना जा, चली आओ, वो वहाँ ही हम। जा, तोहार ठिकाना ना लागे। हाँ, तू रहा दे, अपने अपने पतोह संभारू तू, जानू कि नहीं? या ना, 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 जा, जाता है यही, आइन बड़ी। ई मरी पिटी। बुआ आ गई, बुआ आ गई, बुआ आ गई, बुआ। बुआ मिठाई लेके आई है। हाँ, ले पहले बोझा जिन थाम, पहले मिठाई तो खिया दे। मिठाई, मैं मिठाई खाई। चला, अब घरे दिमाग जिन खराब करे बिटिया, चला। एक तो मूड ऐसे खराब है, मिठाई चाहे, मिठाई चाहे। ई ना पूछी बुआ हुआ कैसे रही नहीं है। बुआ कैसे पैदल है, फूफा ना आयन छोड़े। हाँ, फूफा तार हेलीकॉप्टर खरीदे हैं ना, और नदी गाड़ू सुनत हैं, कह दैया बोले हैं। काहे गरियावत है फूफा? तोहर फूफा उले पड़बे के, फूफा माई जो है, महामाई है इनो। का बाबा? हमें इतना मारे में पिट गया वो। झोंटा उपाड़ के मारे रहन, पता है, आए एक नाते बाबू के लगे शिकायत करे, जो अच्छा। उठा के लेके हम बियाह कर दे रहे हैं ना, मारे पीटे दे रहे हैं का? जात लड़के आओ तो उसे काऊ बताई, हम चला घरे। चल। अरे बाबू हो। अरे का आउ, का रोवत हऊ, कुछ बताउबू कि वैसे चिल्लात हऊ? अरे बाबू, हमरे घर वाले हमें बहुत मारत हैं। चुप रह। तोहार माई मर गई बाटे, त हम का करब तोहार लियाई के? तोहार जा अपने सासू घरे, जैसे आए वैसे। ससुरिया में बहुत मारत है, झोंटा उपार उपार अरे के। मारत है त तब तोहे जाए के बा, जा वहीं। बाबू, हम ना जाबे वहाँ। नहीं, नहीं, तोहे जाए के बा। हम ना जाबे बाबू घरे। अरे बताउबू काहे के ना जाबू घरे? हम ना जाबू घरे, कुल मिले मारत है ना मैं। मारा चाहे गरियावा, तू जा अपने घरे। का बाबू, तोहू ऐसे करबा बाप होई के? हाँ, तू जा घरे अपने। हम एक शर्त पे जाबे घरे। का कहा चाहत हऊ? हम बुढ़िया निपुर जाए तब जाब। बिटिया तोहार कैसे रोवत हई? अरे अम्मा हो, कुल मिला में बहुत मारत है ना मेरे घर। यहाँ कई दिन ससुरे में, नैहरे में बीता बिटिया, बीता तो वही ससुरवा में बीते। हम एक शर्त पे जाबे अम्मा, हम बताए तब बुढ़िया माँ निपुर जाए तब जाब हम। कुल मिला बहुत मारत है ना मैं। ये तू जैसे आए हो, वैसे तू अपने घरे चली जा। जानू, रोवा पीटा जिन, तोहार माई ना आइबे। यहाँ रहबू त गाँव देश सब हँसी उड़ाए हमार। बाबू का करी, कुल मिला हमारे सास, हमार जेठान, कुल मिला में झोंटा उपार उपार मारत है ना मैं। एक बैग लेके निकली रहे, कहाँ गई? और जो बगलिया भौजी के बिटिया है, हे यो फेंक दीन हमार जेठान उठा के, ला, यो लेके जा। का करबू? या तो हमें कोनो उपाय कइ के दे, तबई हम हुआं रहब, नाहीं ना जाबू। हम बताए थे बाबू, कुल मिला में बहुत मारत है। अच्छा, रोवा जिन, हम जाते हैं, कौन नाइक आवत है, तोहे उपाय बताई थे। सही बाबू? हाँ। ठीक बा। जल्दी आया ना। आवत ही। का बिटिया, का बात रहा है, काहे तू चली आऊ है? मेहमान ना आए? मेहमाने नदी गाड़ू कुलई जा रहा है नो। ओए निक होते ना तो हमारे सास और जेठान हमें ऐसे ना बोलतीन। बतावा तो, ओनहू का आवे चाहत रहा, शायद तोहे अकेले खेद दिहन। ओ मेहर दूसर रखे हन न बम्बई में, हम थोड़ी निक लागब उन्हें। हमें छोड़ देहन अपने माई और भौजाई के गुलामी करे बिना, लात खाई, गुलामी करी। चला घरे। का चला, घरे ये का जाई बैठी अम्मा? हो, चला घरे। आज हमरे माई के बहुत याद आवत, माई चला रही उठा, चला। उठा बिटिया। अरे बिटिया, तहार माई रही होती, तब ले समझौता कई दे होती। तहार बाबू का करें? का बताई अम्मा, ऐसन घर दुआर मिल गया, मने एकदम जियब दुश्वार हो गया बा। ऐसा लागत मर जाए हुई, जानू। अरे बिटिया, तहार बाबू अब का करें, उन्हों परेशान हैं। आई गन बाबू। का बाबू? अच्छा तो बिटिया, तू का करे चली आऊ? का करी, मार खाई, मार कुल फेंक दे तब ठीक बा? नाही, मार ना फेंक दे, अब तोहार मारी बहुत दूर से भटक के आवत है। कहाँ गए रहा तू? कब्बे के निकला है? इहे ले जाओ शीशी जानू ना। का है बाबू? ये जहर है, ले आई है। जहर? हाँ। दो दो बूंद रोज खाना बनाए के अपने बूढ़ा के दे देबे, तोहार बूढ़ा टाँय टाँय फेर सो जाई। सही बाबू? हाँ, राज राजपूत के। कई दिन देख परे? 20 रोज। 20 दिन पक्का ना? हाँ, पक्का। अच्छा। चला बिटिया, तहार बाबू बहुत अच्छा जुगाड़ लगाए हैं। हे बाबू, भूताए तो हमें पकड़े तो ना? नहीं। सही किया है। तब का करी, आजे जाए काल? आज उहे चली जाओ, ठीक है। आजे भेजत है। हाँ, जवने गोड़े हाथे आए, वैसे चली जा। पक्का काम करे नहीं? पक्का काम करे। ये मत, थैलवा कहाँ गए? भाई, हम पहले ही में रख लेने थे, राई जाए। अगर ई काम कई देहेस, सासू के साथ साथ जेठानी के ठिकाने लगाई देब हम। अम्मा, हम चलत हई तब ना। चला बिटिया। जा। ठीक बा बाबू, जात हई ना। जा, जा, जा। अम्मा हो, का बहनी? कहा दिया ना, जैसे वो मुँह उठा के गई है ना, हाँ। अब वैसे नैहरे में पड़ी रहे तू। जाए दे तो उनके ठेकान लगबे नहीं करे वही। जैसन चाल बाटे उनका। अब चला बहनी, तू हमार सेवा पानी करबू ना, तोहई के कुल लिख देबे। अरे अम्मा, हम तो करबे करबे, उनके जैसे है क्या? ओकर तो कुछ न दे, भतार ओकर कमाई कमाई कुल उही नैहरे में भेजत बा, अपन उ मस्त बाटे, उही से तो ओकर घमंडई होई। तबई नैहरवा घमंडवई बा, रोज रोज पहुंची रहत ही झोला उठाई के। पता लागे कई दिन फेंकल। अरे पुरनके घरे ना आ रही, ना ते हमें लगा तू सब यहाँ आई हो, अम्मा गोड़ धरत है। अच्छा, अच्छा। ठेकान नाई लगा, नैहरे चली जाओ। देख रहा हूँ बड़े ताव से ने। कान हो जाओ तो मतारी बाप, अरे मतारी मर गई बाटे, बाप भिखमंगा आ गए, कुछ तो नहीं आवे। हैं? अम्मा, गलती होई गई, चली गई। गलती होई गई, का होई गई? भाग गई से, इतना अकड़ देखाए कि ना हमारी इज्जत केहू ना सासों के हो। दीदी, गोड़ धरत है। खुश रहा, भगवान करें खुश रहा ऐसे। सब खुश हो जाएगी तब। कैसे तो इतना सुधर गया हो, इतना गचर गचर बोलत रही ना, कैसे के नहीं। कुछ समझ में ना आवत हमरे। बाबू हमें बहुत समझान दीदी, हमार गलती रही, हमें ऐसे न करे के चाहत रहा। बाबू माई के नाक कटावे चली गया हुआ। यहाँ माई और सास ससुर की इज्जत देखू है, बाइक उठारू फरार हो गया। और जब रोडे बोलबो कि दुई आखर ओकर सुनावत की गया हुआ। बताई न का? बताई ना, जौन तू करबू त बताई ना, तोहार इज्जत करी है। अच्छा, अब न करब अम्मा गलती, सॉरी, गलती नहीं। ए अम्मा, माफ जिन करा। ना माफ करब। हाँ, कैसे मानी सुधर गई ने? तो आई लेकर आ दुल्हन, एक कुछ बन कर। अम्मा, ऐसन जिन कर, गोड़ धरते ही। हट जा, हट। जाए जा अम्मा, ऐसे जिन करा। जा बा, ऐसे के अंदर करा। सही में दीदी? हाँ, सही में। और लेकिन ये झगड़ा ना करू केहू से। पक्का न करब केहू से। ठीक बा, जा लेके। कौने में जाई, इनमें कि इनमें? जौने में जा, तो ताला मारब का कुल में? यही में चली जाता है। कहो अम्मा। ई का बात रहा, अबे गईन है, अबे, अरे, 5-6 घंटा भा होए। फिर वापस आई गईन, इतना झरझरात रही। कैसे के मुँह इतना रस चुआ था? नहीं, एक बात सुन ले, ये जन तकलीफ पर है ना, बाप तो मांग मांग ली और पेट और ना भरा, वही से सुधर गई। अरे अम्मा, ऐसन बात नहीं, हमें तो और कुछ समझ में आवत है। का समझ में आवत है? अरे बाप, एक दिन तो रही नहीं हुए। अब का इनके बाप इनकर कि का कहे, कुछ समझ में नहीं आवत। वैसे कहा दिया ये अम्मा ना। अच्छी हो चाहे खराब हो, थाइन तोहर पतोह है। और कुछ कहबो करबो, देश दुनिया हंसे, ऐसी अच्छा ना, देखा ओकरे मन में चलत का बा। अपने चालाकी से रहू बस। अच्छा, अच्छा, हाँ। हमें चलावे के कुछ के जाने ओकरे मन में होई। हम बाई ने, अच्छा। वो का करत है, हम ध्यान रखब ना, तू बैठा। ठीक बा। हाँ, चली देखी। ठीक। ये दुल्हन, हमरा पियास लाग बाटे। तोहरा पियास लाग बा, अम्मा? हाँ। रुका, हम पानी लेके आई। तू जिन जा। का बा? वही से मंगाओ, वही से करवाओ कुल। तू बैठ। ले आई, अम्मा। नहीं, हाँ। ये दुल्हन, ये पानी ले आओ। अच्छा, अम्मा। आओ। देख, पियास बड़े जोर लाग, मरे जल्दी से आओ। इन्हें का लागत बा कि हम अपने हरकत से बाज आइ गए हैं क्या? तोहन से कना हम मजा चखाए तो हमार नाम बदल दे जाए कि हमार नाम आरती है। बाबू जौन हमार देहे रहे हैं, का ओसे हम पीछे हटब का? सबके सब बहुत सताए हट गया हमें। आओ अच्छे सब जने करत जा हमें परेशान। बस 20 दिन तक बाबू हमार बोले हैं, 20 दिन केहू से कुछ नहीं बोले, चाहे जे जितना आग बरसे, कोनो बात नहीं, जितना इतना दिन बर्दाश्त करे, 20 दिन और। वैसे मेरे समझ में नहीं अम्मा आवत कि का करे वाली हैं। ला अम्मा। सही बात है बहनी, कब्बे के बुलावत है पानी पानी। क्या शादी गिलास पानी लेके आऊ? सरवा पकड़ाए नहीं जाई हम। बहुत स्ट्रांग। कहो छोटका। का दीदी? कुछ डालत नहीं हो अम्मा? पागल हो का? का डालब हम इधर आ? अच्छा, वो ऐसे लाग हम तो। हाँ। ले जा पीवे। ना पूरा पिए ना। नहीं, तो सही से गिलासियो नहीं माजे हो, काऊ पिए? माँ नहीं कहत बाटे, उ हम तो नहीं माजे रहे। हो रही है का? अम्मा, हम नहीं माजे, हम तो अबहीं के आवत है, के माजे रहते बतावत है? तोरे आँखी ना देखान भला धोले हो। चला जाए, अब लड़बू तबे सही बा, जा लेके। पूरा पिए, पीऊ, पूरा पी ले। ले जो, हट। पियास ना लाग बाटे, थोड़ कर पियास लाग रहा, पिए है। कैसे जबरदस्ती इतना बतिया, हम ना समझ पाई। मन के बात है और कुछ नहीं, रात रात में सनक जात है। सनक जात है ना, कैदा का चला, कुछ बतावा इनका बनावे भी अबे ना कुल करवाओ। हाँ। गोबर, पानी, खाना पीना कुछ जिनकी हुई। हाँ। कहत है अम्मा, ई छोटका अब जब आप सवाल नहीं करत हैं, कैसन इनके अंदर इतना बदलाव आई गया बाबा? हाँ, सही बात है, बदलाव तो आई गया। हाँ। चला, हम तो कहत है जब सुधर जाए तब ठीक सही बात है बहनी, सुधर जाए, दोनों देरान जेठान इकट्ठे देखा था, वो घरे से बाइक लेके निकली, कितना सब मजा लेत रही सब। सही बात, मजा लेबे। हाँ, छते चढ़े हम सुनत रहे सब, अरे, ये मोह खिलौना रहे, कतौ ठेकान लागे। सही बात है। नैहरवा गई होइहीं, रानी पड़ोसे वाले कहे होइहीं ना। सब थूके होइहीं। हाँ। कि मतारी बटोरन कि बाप भिखमंगा बाटे, आए के अपन ऊपर और का, चुप रहे, आवत है। ए दीदी। का हो? अच्छा, रुको, अम्मा लियो बार बांध दे। अच्छा, बनवाई। बांध दे। अम्मा चिल्ला चिल्ला के बार झर गवा बाटे, उ खूब पिरावे करे ना अम्मा। कहता, वही कुल बन जाता। ए अम्मा। दुनिया टेंशन का करू, इनका ये, उनका ये हाल। जाए, कुछ दिन कहा, जैसे सेवा होता करवावा, हम जाते ही अपन घरे बांध लेबे। अच्छा, अच्छा। ठीक है। जाते ही अम्मा। जा, अच्छा दादी। जवन तू बहुत बड़र बड़र बोलत हऊ ना, जेठान राम, पता चले। बस 20 दिन इंतजार कइ लेई हम। तोहन से के जितना आग बरसे के होई 20 दिन में ना, खूब बरस ला। ओकरे बाद तो दोनों जने तो हमरे हथकंडे में रहा ना, दोनों जने के मौत के घाट उतार दे कहू का। और ये जो बूढ़ा बैठी हैं, चुरकी बनवावे ने, इनकर तो और दुर्दशा करब हम। अच्छा, रबड़िया थमाई ले है। अम्मा हो, कुछ खाबू? का खाब? जवन कहा उहे बनई। अब पहिले के नाई हम नाई रह गए, उ चीज के टेंशन जिन लू कि हम लड़ लेबे अब। अच्छा, अच्छा। ना? बड़ी बात है, बहनी वाला सुधर गया तो तू। हाँ। हाँ। चला ठीक बा, चली हम चूल्हा के लगे देख ले का बने। का बनाऊ? का? ये अम्मा बरवा कटवाए रहू का? हाँ। अरे बप्पा रे। बरवा झर गया, बचपन से कुल कटवा दिया। बुढ़िया मार बुढ़ाई देंगे, हीरोइन बनता। चल थई अम्मा, ठीक बा? अच्छा, चल। हाँ। का दुल्हन? अरे बहनी, तोहार पतोहिया दिन रिसिया के भाग जात रही। हाँ, भाई, भाग जात रही, लेकिन अब तो कायदे से बाटे। आई गई? हाँ। आए है, लेकिन अब तो सेवा सत्कार कुल करत बाटे, कायदे से बटवो की हम ये सुधर गई। अच्छा, वो दिन देखे भागी जात रही। तब अब सेवा पानी देवरान जेठान मिल के रहत है ना। हाँ। हाँ। अब कौनो टेंशन ना, वैसे बहुत टेंशन ना हमरे, लेकिन अब टेंशन ना आ जाते। हाँ। आई गई बाटिन कायदे से ना? हाँ, बाटिन कायदे से। बनवत खियावत है, माजत धोवत है, खियावत पियावत है, कायदे से गोड़ देह मूड़ करत है। बार और बान्हिन बहिनी, हाँ। अच्छा। हाँ। सुधर गई है। अच्छा दुल्हन चलत है, देखी हमार बड़की गई बाटे खेते में, जा। जाए देखी छोटकी घर ही जा। जा। हाँ। आई बहनी, देखी उनका पतोहिया छोटकी का करत है। हे दुल्हन। का अम्मा? कैसन तू रिसिया के चली गई रहू बहनी, खेत चली आऊ। गोड़ धरत है। रिसिया के बैठे आवा। बैठे। कैसन चली गई रहू, चली आऊ। का बताई अम्मा, सब जने हमें मारत पीटत रही, नाते हम चली गए। और लेकिन तो बूढ़ा मिली रहे, कहत रहे, "न तो हमार पतोहिया मजे सुधर गई, गई, गई।" ऐसा हमार अम्मा कहत रही। हाँ, कहीं बार और बानी बानी, और खाना वाना दिही न खाए है, पिए है। मतलब हम ही गलत सोची तो का हमार बूढ़ा हमरे बारे में इतना अच्छा सोचत हिन? कब मिली रही? अबहीं गई रही। अबहीं गई रही हाँ। ना? जाए तो कायदे से रहा करा, झगड़ा लड़ाई जिन करा करा। ठीक बा अम्मा। अब अम्मा अच्छे रहे कोशिश करत है। ठीक है ना? ठीक। आए रहो कुछ काम से? नाही, उहे तो हम देखे ही आए रहे। अच्छा, हमें देखे आए रहो। ठीक बा। चली बहनी, हमें काम करे बा। चला अम्मा, ठीक बा। हाँ, गोरू बछरू खियावे। ठीक है। यार, हम ही गलत रहे हैं। बुढ़िया के बारे में इतना हम गलत सोचे हैं कि बूढ़ा हमार हमरे संगे ऐसन करते हैं। हमें का पता कि हाँ, गुस्सा करते हैं तो गुस्सा के पीछे प्यार भी छिपा है। चला, हमें हमेशा गुस्सा ही दिखाना, उनका प्यार दिखावे कि वो तो पास पड़ोस से पता चलत ना, जेकरे जेकरे लगे बैठत हैं। बहुत जने के सास हैं हमरे बारे में, मतलब सबके बारे में, पतोहन के बारे में बुराई करी, पर हमार सास इतनी अच्छी है यार। ये जौन दवाइया बाबू दे रहे हैं, कहूँ सही, बाबू के लगे भी फोन करी। हेलो बाबू, हाँ पालागी। हे बाबू हो, जौन दवाइया देहे रहा, सही में जहर रहा है। हम पूछत है वैसे ही। हाँ। नाहीं बाबू, अब हम दवाई ना देबै, अब हमें दवाई देब अच्छा नाहीं लागता। हाँ, हमार बतिया सुनबा पहिले, बूढ़ा हमार बहुत अच्छी हैं बाबू। हाँ, नाहीं हम समझ पाए, गलती होइ गया हमसे। अब तो पास पड़ोस हमसे सब आके बतावे लगिन कि तोहार बूढ़ा तोहरे बारे में कबो बुराई नाहीं करतीन। हाँ, हाँ, का हम तेज रहे, सब जने जब रच रच बात झोटा पकड़ ले तो हमरे गुस्सा लग जाए, हमहू लड़ ले, का करी? पर बाबू, अब गलती के एहसास होता कि हम ही गलत रहे, बूढ़ा बूढ़ा गलत नाहीं है, बहुत अच्छी हैं इन्हों सब। का पानी दिहे रहू? अच्छा, चला ठीक बा, चला ठीक बा बाबू। हाँ, हम मानत है कि हम ही गलत रहे हैं। अच्छा, तो ई शंका मिटावे बिना खाली हमें जहर घोल के दे रही, पानी रहा सादा। चला ठीक बा, रख। का हो छोटका? का दीदी? फोने बतियात रहो यार, घरे में बतियावा करा। जान तू आदमी आवत जात हन, तू तख्ता बैठ बतियात हो। ए अम्मा हो। का? गलती होइ गवा हमसे। अच्छा। ऐसन हमें ना करे के चाहत रहा तोरे संगे। का? का कहे रहो मैं संगे? जौन भी लड़ाई झगड़ा करत रहे, पर उमर समझ ला। अच्छा। बचपना रहा, हम लड़ लेत रहे, अब ऐसन कबहू न करब। चला, अच्छा, ठीक बाटे, अच्छी बात बानी, और सुधर गए तो अच्छी बात बाटे। चला, बढ़िया बा। घर दुआर रहा। सास, पतोह, देवरान, जेठान मिल के रहबू, ही में अच्छाई बाटे। एक ही ननद है, नाना पठवा उनका। हाँ। ठीक बा दीदी। ठीक बा। अब हम सबे ना, हम सबे मिलजुल के रहा जाए अम्मा। हमार बहुत बड़ी गलती रहा, हम ना केहू बात ही बर्दाश्त नहीं कर पाए। बहनी, दूसरे खुशी रह जाबू, ये मिल के रहबू तो हमारे भी खुशी रही। सुना पहले छोटकी, घरे में काऊ काम बा, हम बहरे बहरे करब। पकड़ ली अम्मा इसे, पकड़ ली इसे। पकड़ ली। दबाओ जिन गटइया। नहीं। हाँ, जौन कहा थी, तू घरे में काम करू, हम बहरे करब, और अम्मा जौन हो बैठी रही, कौनो काम बा, जेकर गलती रहे बताई, सुना, लड़े कोशिश मत करू, ठीक बा? सॉरी अम्मा। अच्छा, ठीक बा। ठीक बा? रान पड़ोसी देख के दंग रह जाइए। अब रान पड़ोसी देखिए ना तो और जल जाइए। सही कहा तू अम्मा हो। अरे सास का तो देवरान ए अम्मा, हम ऐसे केहू जरावे के ना है, हम ऐसे का अपन एकता बनाए के रहे बा। हाँ, सही बात है, हाँ। चला ठीक बा, तू बैठा, हम जाते भैंसी कोर पानी कर ले, छोटा तू जा, अम्मा के चाय लिए दे। ठीक बा, ठीक बा। हाँ।